गल जाब और गल के अचार हो जाब और एक दिन मट्टी हो जाब और मट्टी हो जाबे, तब वो हमरे कब्र पर आई, वो हमार डार्लिंग रोई। तो फिल्मी वाला स्टार हो गया वो। हेलो, हाँ यार, अरे यार, हम परवहीन आए घरे पहुँच गयन। आय? अरे, जब तू फोन कइके हुआँ रुकै देबो परदेसवा में डार्लिंग, तब्बे तो। अरे दादा, तुहैं बताए थे, जैसे तोहार फोनवा जाए ना, ए परदेसवा में जैसे तोहार फोनवा जाए हमरे लगा, तैसे मना यह कहे कि कूद के हम गचाक देनी अपने गाँव में जाए, पहुँच जाई तोहरे लगा यार। परवहीन आए के रतिया गड़िया सो। अरे नमस्कार भैया। नमस्कार, नमस्कार भैया। बढ़िया है? अरे बड़ा दिन बाद दिखाई दियो, कहिया आए परदेसवा से? हम तो आजे आए हैं। आजे आए हुए? हाँ। अरे तोरे सथवा कमलेश प्रेमी गए रहा कमाए। अरे भैया ना कहा, उनके कहानी तो तुहें बतावे लागब तो तोहरे सब चक्कर सोचबो। का भवा, बहुत जल्दी भाग आए। अरे दादा, जय दिन परदेस हमरे साथे रहा, तय दिन मांग मांग के हमसे उधार खाइस। अच्छा। हाँ, और ओकरे बाद में गउँवा के मलवा कौनो उनके लगा फोन करे भैया। अच्छा। अरे रात में जब बिछौना के तरे लेटा, यही मेर फुफुआए फुफुआए रोवे, यही मेर फुफुआए फुफुआए रोवे। हाँ। कि हाय दादा, जय दिन नहन तय दिन सोवे ना दिहिस लड़का हमें। हम कही आय? अरे तब का करी, कहत हैं जेका जौन कहा जो हमरे घर वाले कह रहे कि अबहीं इनका 1.5 महीना भवा गए और 1.5 महीने में घूम के चलाए, काव कमायो, काव बनायो भैया। हम कहेन जाते हूँ, पैसा कौड़ी रहा अपने ऐसी तैसी में कहीं। अब उन्हें लोग का का पता, हम झूठे जानत हो का कहेन, कहेन कि हुआँ हमार तबियतो नहीं नीक रहा परदेस में, तो हम भाग गए दोबारा गाँव। हाँ? कहिया मिलियो? अरे गयन ना परो गोंडा चौराहा गया ना तो तुम निकलबे नहीं कियो अपने घर से यार। के तुहें बताई थे ना, चाहे जेका हम हुआँ देखी परदेसवा में गोरी चिट्टी, तो बस हमें जान लियो उनके में तोहरे सूरत नजर आवे। अरे एक दुइ चक्कर तो पिछवा से नहीं तोहरन के कपड़ा पहिरे रही एक मिली, हमरे कोटरो के बगलिए रहा रही, ओकरे कंधो प हथवा दइ दियन, हम याद याद में कि तू हो, बताए थे अतना जूता चप्पल हमें मारिस। लेकिन कहा वापस के मामला रहा, छोड़ दीन कुल हम यहाँ कि तोहरे गउँवा कहत हैं। अरे जे तोहरे गउँवा कहत हैं, तेका कहाई दियो। हाँ, जे हमसे मिलिहे, तेसे हम बात कर लेबे यार। यार, सारी दुनिया एक तरफ और डार्लिंग तू एक तरफ। अरे दादा, बड़ा नीक लागत है। हाँ, आई तो तोहरे घरा कोरिया बहरिया। हाँ, देखी ते। हाँ। कि हाय दादा, जय दिन नहन तय दिन सोवे ना दिहिस लड़का हमें। हम कही, "भैया, काहे रोवत हो?" तब कहा कि, "अरे, हमार तबीयत ठीक नाय है।" यही मेर फुफुआए फुफुआए रोवे, कहा, "हमें गउँवा की याद आवत है।" अरे भैया, जब तक ओका हुआँ से हियाँ पठे नाय दिहन, तब तक हमरे जीव के आफत रहा, रातों दिन सोई नाय पावत रहनी। यही मेर ओकर मलवा हियाँ से फोन करे। अरे रतिया के हमरे लगा लेटत रहा भैया ना, हाँ। और रतिया के हमरे न ऊपरा दुइ तीन दिन फुफुआए फुफुआए चढ़ गया। हम कहेन, "दादा, ई कौनो सपना अपना रतिया में देखत है?" हम कहेन, "दादा, एका गाँव भेज दी, नहीं तो हमरे लिए खतरा है।" तब ज्यादा हुए, ओका भेजन, तब जाई तनी भर नींद पावे लागेन। ओकरे बाद में कामो धाम डिम होइगा, वही का पनौती लाग गा, तब तक हमहू चलान, हम कहेन, "चली दो चार दिन हमहू घूमिए, पनौती दूर होइ जाए।" अब आवा है जान तो का कहते, कहते हमार तबीयत खराब होइगा रहा। हाँ। चलो तनी कमलेश से मिली आवा जाए। अच्छा चलो मिली आवा जाए, हम अब तू आए तोरे साथ चलो मिले तो तनी भर और बढ़िया, नहीं तो है कि इतना बड़े बड़े। ना, ना, चलो पहले इनसे कुछ पूछा जाए, देखी का कहता था, उनके पोलवा हाथ तो खोले बैठे हैं ना, चलो, मतलब चलो, पूरा चलो, चलो, कहानियाँ जानते हैं। हेलो, हाँ, जानियो नहीं, जेकरे सथवा हम परदेसवा गेन नहीं रहा, उनहू और रतिया का आए हैं गउँवा। हाँ, सुन पाएन है। के का, हम हेरत है? हेरे दियो, हेरस का होत है? अब हम उनके साथे जाब हइये ना। अरे यार, जब तुमसे कह दिहन कि चाहे हम दुइ रोटी में एक्के रोटी खाब, लेकिन तुमका छोड़ के हम कहूँ बहिरे ना जाब। के? संदीप हैं, वो हैं, जे ठेकेदार, अरे, जेकरे साथ हम गेन ना। अच्छा, हम हेरत है। हेरे दे, उन्हों के हम पकड़ाए देब, लटका घूमिहैं, झूलिहैं। हेरे हमहूँ गन्ना उखड़ी धइले कहूँ पइहैं नहीं। यार, कमलेश कहाँ चला गयो हो? घरों ना मिला था। अरे, अब घरा गवा घरा को मिले ना, बताए नहीं कि बगियो की तरफिया है। हाँ, चलो वही ओरिया देखा। वहाँ कोनो खड़ा तो है यार वैसे। हेलो, हाँ, डार्लिंग। कमलेश से लागत है नहीं को? हाँ? हाँ, वो नहीं तो है बतुआत है यार। चलो देखो। नहीं यार, हम यही हन, घर के पिछोरवा। के? अरे कमलेश भैया, भैया, नमस्कार। का हाल है? अरे नमस्कार ठेकेदार, का हाल चाल है? बढ़िया है, बढ़िया। कहिया आए परदेसवा से? अरे हम आए चाहे जब ओका छोड़ो, मने अब तू खुश हो गाँव में आई के? खुश? हाँ। कि तुम्हें बताए थे, जब हम हुआँ रहेन तोहरे लगा, हाँ, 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 हाँ। तब यस लागे कि जैसे हम जेल में बंद हन यार। बड़ा मोटा आइ गयो। अरे मिले ना, 4 दिन होइ गए। हुआँ रहे तब ऐसे रहे, और हियाँ आए के बाद ना दादा के जानो कौन विटामिन सूँघ लिहिन। नहीं, जाना नहीं हो। हाँ। तुका हम साफ बात बताई। हाँ, हाँ। उ जौने से हमार सदिया होए वाला, हमार पुरनकी मलवा। अच्छा। उहे बार बार हुआँ ठेकेदार फोन करे रही। हाँ, हाँ। तो अब बताओ, जिंदगी भरे को हमार साथ है, अगर वका छोड़ी थे तो नहीं ठीक, अब कमाए तो हमें जिंदगी भर है। अच्छा। हम कहेन कि अब जाओ, तोहरे लिए सब कुछ कुर्बान। हाँ, हाँ। हाँ। अब का बताई ठेकेदार, जौन भूल चूक भवा होई परदेस में, तो माफ कियो। छोड़ा, अब गाँव गढ़ू खो, काव कैसे तब का हमरा घरा फैकत रहे कि हमार तबीयत खराब है, हम यस है, वस है। भैया संदीप, जब ई ना कही कि पूरे मने चौबद्दी में हल्ला कि तहार तबीयत खराब रहा, तू यही से भाग आए भाई। भैया, जब ई ना कहित कि तबीयत खराब है, तब ये पूछो, ये जे खड़ा है ठेकेदार, ते छुट्टियाँ देते हमें, रोज कही कि हमें भेज दियो, भेज दियो, लेकिन ये कहें कि तू हुआँ का करबो जाए के, तू तो हियें रहो, तू जाबे ना करो। और जैसे कहें कि तू गउँवा ना जाओ, अच्छा। तैसे हमार बीपी ऊपी बढ़ जाए, पूरा थरथरा उठे, पूरा देहिया सिस्टम मशीनिया पर। एकदम से। अरे नाही भैया, इन्हें भेज दिहन बहुत ठीक भवा, नहीं तो हमरे जियरा कलकान होइ जात, हम रात बिरात इधर के उधर होइ जात। भैया, हमरे पुरनकी मलवा के फोन आवत है। हेलो, अरे यार, 1 मिनट बात करित है। नहीं, बिजी नाहीं है कुछ, ठेकेदार आए हैं परदेसवा से, जेकरे से थोड़ा रहन, तब बाद में बात करित है, तब बताई थे। आए? अरे, का कहा तू? कम कइ दियो। कम का? जब तक देहिया महिया ई हड्डिया है ना, तब मसुइया फिर आ जाई। गल जाब और गल के अचार हो जाब और एक दिन मट्टी हो जाब और मट्टी हो जाबे, तब वो हमरे कब्र पर आई, वो हमार डार्लिंग रोई। तो फिल्मी वाला स्टार हो अरे, जब तक तू गले ना जाबो, जब तक तेरे जेबिया में रुपयवा है, परदेस से आए हुए, बस जब तक आवत है 24 घंटे फोनवा, ठीक है? ओकरे बाद फोन उन ना आई। क्या कर? और जोन नौकी पुरनकी जोन करत हो ना, फिर करेव। अरे नाही, उ यस, उ लबर चबर करे वाली हमार उ नाई है, पुरनकी मलवा जाने। सबके देखा का। उ हमरे अलावा कोई का अपन निगाह उठाए के देख नहीं सकत, ये का जान लियो। अबे कलिया हम्मे देखी थी। क्या का? क्या तुमका? तब और का? तुमका का जान लियो, अगर तू अच्छा कहूँ लबर झबर किहो ना तो तुमका मारा पंप तो फूल ही जाबो कर। नाम लिखा है ऊपर। नाम नहीं। जब शादी ब्याह हो जाई तब देखा जाई। अच्छा। हाँ। ओ चलो, पर भैया, वह वाली खिस्सा है, कहूँ राम रमैया उठे भसैया बताई दी, तब बोल हम छोड़ दूल्हा मैया, मगर का जरूरत है? का नहीं बता दो, तू कह दो, कह दो, बता दो। छोड़ा, बताओ। नहीं, तू बताई दियो। पहले हम हंस लिए मेरे। अरे हंसी आओ। हद कह दियो। भैया, तू ही बतवाओ, हम ना कुछ अच्छा, ही बताओ। सुनो, सुनो, कमाए का आए हो? हाँ। कुछ लोग चाय पानी पियाई लाओ। हाँ हो। कहाँ ले चली बताओ? तुका गोंडा, बलरामपुर, धानेपुर, बाबागंज, इटिया ठोक, महदैया, श्रीगंज और सदाशिव, ईशानंद कुट्टी की अपन का फैजाबाद और इधर लखनऊ के एरिया में कहाँ तू कौने होटल पे चलबो? अब भैया देखो, हाँ। तहार मना एक जगह लागी, वही गोंडा बाजारी। ठीक है? वही गोंडा बाजारी तो वहीं हमें ले चलो, कहा कि तू जात हो तो होटल को करे सामने बैठत हो, होटलिया के सामने पियत हो, ताड़त हो धई के। जानो नहीं, होटलिया के सामने ओके घरा है, हाँ। और वहीं से नहीं नैन मटक्का नैना चार होत है। अरे अच्छा ठीक है, कौनो बात ना, शादी ब्याह हो जाए दियो, बहिन से ज्यादा ना उड़ो, बहुत जिनका देखे उड़ा जे बहुत जल्दी गिर गवा। नहीं ठेकेदार, देखो ऐसे, हाँ। चार पैसा तोहरे लोग के दुआ से नहीं कमाएन है, हाँ, और गाँव में कुछ बतायो ना कोई से, हाथ जोड़ी तोहरे गोड़े गिरी, बेइज्जती बहुत होत है। अच्छा, चलो, मैं चाय पिया लो, पहले चलो, गोंडा चौराहे चलो, चाय पी लियो, चलो, चलो, और कोई बतायो ना कि हम करे चक्कर में भाग अरे, बिल्कुल ना।